हाँ, हाँ। अरे, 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 भाग सारे, भाग, भाग, भाग। जात ही बस, जात ही। देखाए ना पड़े, बताए देते हैं। हाँ, यही तो हम करे, तबे ना से पढ़े। ओका सारे भेजे रहे हुआँ, जब सारे केजी में नाम लिखवाए, तो सारे का कहते, कुर्सी पे धइ दिया वो आलपिन, सारे धस गए मैडम हुआँ के। और 10वीं में जैसे का कहते लिखवाए, सारे लव लेटर लिख के दे दिया ओका, हैं? अरे तुमने अच्छा करे तो का करी? तो सारे भाई अच्छी लागे भाई, निकल जाए, अगर भाई ना बहुत हमारा बताए थे, भाग जाए हमारे घर दुआरे से। जौन कमवा लगवा रहा, वो तो हुआँ तू गू साफ करो बता, नहीं? अरे तू वही लायक है, गू साफ कर दे, टट्टी साफ कर, भाग सारे यहाँ से, भाग। जात ही बस। जात निकल ही। जाए ना तो भाई, चप्पलिया ला फेंक के मारा भाई। जाते ही दिल्ली। भाग, भाग। काहे इतना मारता फेंक? भागा था कि भाई सारे और मारे। भाग, भाग, भाग सारे। जात ही मुंबई में अब सिद्धुआ के लगे साला, उ तो साला माँ साथ दे, जौन ये न भगा देता घरे से बुढ़ऊ, इनके तेरहियो में नाइस है, ज्यादा ही नौटंकी देखावता, भगावता, मार मार ना मारे। साला इहाँ तो सोचिन बड़ी बड़ी बिल्डिंग हो जाए मुंबई में, इहाँ देखा त साला खेत खलिहाना, गड्ढी गुड्ढवा, नाली नाला, कैसे ऐसे यहीं काम करब हम? अरे देखी, पूछी कहूँ गलत जगह ना ला गया हमें। देखी बैठा के हैं, ऐसे पूछ तो ली कहाँ गए हैं। का हो भैया, ये कौन शहर हो? का? कौन शहर हो भैया ये? अरे यार, के है यार, आज जगा देते यार। यार, बाहर से भैया बता दो भैया, कौन शहर आई? बाहर से आई भाई, तब तो एक चूतिया बना, बड़ा मजा आए। ए, हाँ हुआ। अरे यार, तू पहली बार आया का मुंबई में? पहली बार आवा यार, कमाए वाली पैसा। ओ, पैसा कमाया? हाँ। अरे यार, तोका हमसे बढ़िया नौकरी केहू देवाए ना पाए, जानता है? हाँ, हाँ। हाँ। कौन नौकरी है? करते रहे पहले, का करते रहे? अरे पहले बता, जौन लैट्रिन सब हगते नहीं? अरे लैट्रिन हगा जात भैया, बनत है यार। अरे वही हगा जात है ना, मतलब बैठ के करते हैं। अच्छा, बैठ के जो मतलब तो वही हम साफ करते रहे हैं। हाँ, पोटी वही साफ करते रहे हैं। छी, बड़ा मलिच्छा है अरे यार। पहले साफ कर दे तो नहा धो का वही। नहा धो का आया? हाँ, हाँ। हमका तो ना लगा तो दूरी से बदबू मारा था। अरे, बस हम बैठे अरे, आया कुछ खाया पिया कि डायरेक्ट नौकरिया हेरा था? भाई, जहाज से उतरते ही का हेरा भाई, का बताई तोका? यार भैया, तोका जहाज हेरा उतारी से? वाह, बहुत दूर से पैदल होता है। और तो देखा चप्पल घिस गमाए। चला, कम से कम तू तो बचा है। चला फिर देखाओ कहाँ चलेगा। जान देखना है, कौनो सही से काम बताया। हाँ, जानी तो यार, सुअर चरावे का है। चला पहले एकदम नहा लो, हमें साफ सुथरा हो जाई। अब तक का बदबू मारता का? अरे, तो हम जहाजिया में बैठे बैठे ना बहुत मैल पसीन होइ गा है। मैल पसीन? हाँ, हाँ। ये पसीन का हवे? अरे, जौन पसीने चुअत पसीनवा शरीर के भीग जात। अच्छा, मतलब थोड़ के ना ढेर के होइ गया, पसीन होइ गया हाँ, भैया। हाँ। चला, बहुत पेटों में अंदर भूख लगी है। पेटों के अंदर भूख लगी है। हाँ, खाना खाओ, कुछ खवा देते हैं। कै रुपया तोरी जेबी, पहले ही बता। पैसा बहुत आवे लगे, चला तू। हमारे खिया भैया बिरयानी मिलत बहुत सस्ती है। हाँ, हाँ, तू चला, तू जितना कहो तो उतना खवा ले भाई। हम का? हाँ, हाँ, चला। चला। एगो बैठे के पड़त है। का करो यहाँ, पैदल चलो यहाँ का? चला। चला हो। यही या दुकानिया हो? हाँ, या विशाल फास्ट फूड देखा था, या देखा। ये। हर एक चीज ना। तो बिरयानी बड़ी तगड़ी बनी है, लेकिन ओके ना चला, एक ही चला। अरे, हम सोचने की हाल जाई। देखते वहाँ लड़कियाँ लगा था, चला, आवा। क्या बात है? हाँ भैया, नमस्ते। नमस्ते भैया, और का चाहिए? क्या है, नहीं क्या? वो लोग केचुआ वाली भी वो दे जाता, चाउमीन है। का चाहिए? चाउमीन ले गया? बिरयानी, बिरयानी, हाँ। यार, मुंबई में। लावा यार, देख खाई। चटनी और ना डाल पाया भैया, रोलवा बतावा। तो अच्छा, चूटी उटी लाइस का? हाँ, चूटी गया। साले चूटी बिरयानी खाओ तो आज। अबे यार भैया, मजाक करते यार, ए यार, बताओ यार। मुर्गिया, 5 रुपये बुखार का हो गया, मुर्गिया कमजोर हो गया, ये वाले लत्ती कमजोर हो गया है। 5 रुपये में का होगा, पूरा परिवार ले भैया तू। खा यार। ये 5 रुपये में का पूरा परिवार ले भैया। अरे, बहरे समय का जाने हैं भाई। हाँ। एक माछ के धई द्या। 5 रुपया खाओ तो का धोबो करी हम। अच्छा, वहीं धई दे फिर। का के इनका लेके इनका धोआवे इनसे ना? ना, ये वहीं धई दे, एक मुंह का मारो ना। पैसा लावा। मतलब हम हाँ? पैसा लावा। हाँ, पैसा ले चली हम यहाँ से नौटंकी कर रहा कब पैसा। ठीक है। चला यार, धरा चला। पनिया पीलिक ना हो? ना ए, 5 रुपया खाइए, वहीं पानी पिए जा घरे। हाँ, भैया। देखिए, वहाँ कहाँ होके भाग जाता है। पनिया तीत लाग रहा है। हाँ, तो तीत लाग रहा है इधर। हाँ, सही, चले। बैठा है? हाँ, हाँ। अरे, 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 ये टूट गया पिछोड़वा। यार भैया, तू साइकिल गाड़ी चलाना पूछ ले, हाँ? अबे यार, ब्रेक ना रहा यार, का बा? नसिया भागत गया, हरी वाली क्या? नसिया फाट डारे हमारे। फाट गई? हाँ। देखी यार, मजाक ना करा करा यार, ये माटी है। माटी आई, कैसे लागत अभी करिया करिया? करिया पहले से है, करिया करिया लागत है, चला। अब जान ला, बेइज्जती करता हमें कपड़ा, हमें कलर के। ए, कलर के बेइज्जती ना करते, बजा तो गुस्सा लगुबा ना। ये केहू तोके जानबो ना कर, लतिया के भगा दे, जान ले। नहीं भैया, चला, चला, खावा, बहुत हाँ, हम मदद करते ही तो तू हमार बैठे के पड़े बहिनो। बैठ, आप का करेंगे, बैठबे ना? चला फिर। ए, आए। अरे। अब खाए ला पेट ओट भरा है ना? हाँ, एकदम, एकदम खुश है, बहुत अच्छा लाग, मजा आई। हाँ। लेकिन 5 रुपये में यार वही मिलते रहा ना, और कुछ रहबे ना करे। अच्छा, चलो नहवा दे हमें गंगवा में। गंगा में? हाँ। चला, अबे तो नहवा दी। चलो। तो अब समझा, गंगा जी में। हाँ, अरे रुक जा, रुक, रुक, रुक। रुक भैया। शुक्र मनाओ, रुक गए। तो गंगा अटे हो। और का? का मजाक समझा है? बड़ा तगड़ा लागता देखे नजारा। तो, तब तो कहे तरह एमा हम नहाबे? और के नहाए का, हम नहाबे? बड़ा अच्छा लागे नहाए लेकिन, हाँ? कूद कूद के। हाँ, हाँ, जल्दी से कपड़ा उपड़ा उतारे और गंगा को जितना पापा सब धुल जाता है। हमारे पापा देख के यहाँ। पापा ना पाप, जौन पाप करे रहे हो के? मतलब कूदा पड़े में तबे पाँव धुले? ना, क्या यहीं से आई जब ऐसे देख ले, वो वही पाप धुल गया, चला। ए, उतारा जल्दी यार, हला। अरे यार, उतार तो बड़ा जल्दी में, ऐसे लागत है कहूँ भाग जात होई हम। अरे नहीं, भागे ना, अरे भैया, हम तो मजाक करते रहे यार। मजाक यार। जितना जल्दी करबे, तब पवित्र हो जाए ना जल्दी से। गंगा, छोटी गंगा, छोटी गंगा है। अच्छा, अच्छा, हाँ। नाम कमो बड़ा, लेकिन छोटी गंगा नाम है, समझा? जल्दी उतारा, लावा, लावा, हम करते हैं। दे, दे। यार, तुम नहावत आ यार, आज। पाप धुल जे भैया, तुरंते देखा जो तू हागक नौकरी पाए रहा ना, हाँ, हाँ। तो एकदम बढ़िया फर्स्ट क्लास सुअर न चरावे के नौकरी पे हुआ, जान ले। ये कूदे सीधा का? हाँ, हाँ, सीधा कूदा। बस भैया, बस दे। ये मोबाइल वोबाइल रखे हैं इन सब? हाँ, हाँ, सब पर्ची है। अर्ची है? या है बा, या। अच्छा, इम बा? हाँ, हाँ। चलो, ठीक है। कूदा भैया, जल्दी कूदा, जल्दी कूदा। यार, यहाँ मन ना करता था, तो धीरे कूदे जाता ही। वही वाले चलो, कूदा, कहूँ से कूदा भैया। गंगा, छोटी गंगा है, देखे ना, बहुत जल्दी पाप धुला थे, मैं जान लेता है। बेकार लगा था साला। हाँ, हाँ, कूदा, जल्दी कूदा, कूदा, कूदा। कूदा, जल्दी कूदा। देखे ना भैया, डूब जाब तो। अरे यार, डुब्बा ना, छोटी गंगा है, कूदा जल्दी। कूद जल्दी, कूद जल्दी, कूद। भैया मिला है इतना चीज, लेके भाग भाई, भाग ले जल्दी। हैं? बड़ी छोटी गंगा बोल के साला नाला में कुदा दी। हैं? अरे, पकड़ी हम। कपड़वा हमार, तो असुरा, तो चोर रहा का? अब कहाँ जाब दंग है चड्डी पहन के? साला 5 रुपया बिरयानी खवाए के हमार पूरा कपड़ा लूट लीस। हमारे बाबू रोकत रहे, लेकिन हम यहाँ बिना मतलब के आ गए साला परदेस कमाए। बेटा कमाए पहले, लेकिन हम चला अपने मन के करे नहीं। आज पछताते, अब मैं कहाँ जा चड्डी पहन के, मोबाइल वोबाइल साला सब चुरा ले पर्स और किया। साला अपन घरे जाकर काम वो देखा हुआ है वहाँ। नहीं तो बहुत बेइज्जती हुई थी हमारे गाँव वाले, का कहिए, वहाँ का चड्डी उड्डी चोरवा हेरवाई देस। कौन तो लेके कौन मेहरारू वेहरारू धोआ हुआ है हमारे, सब कुछ इतना गंदगी में साला नहवा दिस गंदा नाला में।